राजा गोहुआ पिसावा हम बीमार बाटी, राजा गोहुआ पिसावा हम बीमार बाटी। रानी गोहुआ पिसायो और कुछ तू बतावा, रानी गोहुआ पिसाए ने औरे बतावा। राजा रोटिया बनावा हम बीमार बाटी, रानी रोटिया बनाएन हम और कुछ बतावा, रानी रोटिया बनायो मैं और कुछ बतावा, राजा हमका खियावा हम बीमार बाटी। राजा हमका खियावा हम बीमार बाटी, रानी तुहका खियाएन हम और कुछ बतावा, रानी तुहका खियाएन और कुछ बता। राजा खटिया बिछावा हम बीमार बाटी, रानी खटिया बिछाएन हम और कुछ बतावा। राजा हमका सोआवा हम बीमार बाटी, राजा गोड़वा दबावा हम बीमार बाटी। ऐसा कुछ होत है? ई सब तो बियाहे के पहिले सोचा जात है। अबे बियाह भा, आज 5 दिना भा, पचवे दिना रसोइया में बैठाए दिही। सब देवरान जेठान घर से निकरि लिही और सास के कहूँ अता पता नाई ना, बड़की जिज्जी बताई गई, सब्जी भात रोटी बनाए लिहु। बस, अब केहू पुछत्तर नाई ना, बीमारी रहा या हार्टी रहा। और राजा, राजा के मुँह रात के देखे के मिल जाए, वह बहुत है, दिन के तो बात है छोड़ा बहिनी मोरे। ई सब सपनों के दुनिया के बात आय, यह दुनिया के ना आई। अरे छोटकी दुलहिन, कहाँ गई वह दुइनो जनी? हाथी लोग गए। आय मोरे राम हो, बूढ़ा हमार गवनैया तो ना सुनि लिही। अब बहिनी जब उनका सबका हाथी लोग कहत हैं तो हमका का कहिहैं बचिया। नाई अम्मा, हम ना जानित कहाँ गई, हियाँ नाई, यहाँ बहुत देर पहिले गई हैं। हाँ, हाँ, अब उनका दूनो जनी का सुपास भा, अब तू होई गऊ ना करे लायक। काल ही हम कहि दे रहेन कि चार रोजिया बहुत आराम कइ लिही, चौथी तक उनके नैहर का मनई आउए रहे, तो आइ गए, सब गए, अब पाई छुट्टी। अब हाथी मैगल लोग, भतार काटो बिटिया लोग, रसोइया का दुआरे न देखाए परिहें, कहूँ दे रही होइहें भाषण। गोबर कुल परा है, सरिया भिनिन भिनिन माछी भिनकत ही सरिया मा। और सब ऐसे परी है सरिया, गोबर, खाप, पानी सब छोड़ के बतलात होइहें, केहू यदवाइन खिया गए होइहें, केहू सुखलाइन खिया गए होइहें। यह काम है इनके भतार काटिन के बिटियन के। कहाँ गई ये बड़का छोटका सब, आज बताई थिन के हम। ऐ मोर माई, बुढ़िया तो ज्यादा ही फरेंटी है। काल हमसे कौनो गलती होए तो का गति करे हमार। अरे अम्मा, कौनो टहली में लागी होइहें, तू ना दिया ख्यो, अब खेते उते कोरी हो सकत है गए हुए। अरे तू ना जानतू उनका, अबे तुहाँ कई दिन आए होइगा। उन्हन का जब जानबू ना तब समझबू। हमसे पूछा हम कैसे झेलत यही उन्हन का। हाँ नहीं तो जवन टहली कहा उ ना हुआ तय, एहेर ओहर के करत ही। काव बनाऊ दुलहिन, काव बाकी है? अरे मोरी माई, अब हमरा कैलाश लाग का। ए अम्मा, सब्जी बनाएन, दाल चढ़ाए ही, भात चढ़ाए ही, आटा साने जात रहन। ई के सब्जी है? आलू, गोभी, मटर, टमाटर, गाजर, कुल के मिक्स सब्जी है सूखी। अया मोरी माई, एतनी आलू, गाजर, गोभी का डारू, भर करहिया बनैली हो। कुल तेल ही तेल तैरत है। के कहिस तुका अतरा करे का? जब दाल बनावत रहू, सब्जी का करे बनाए डारू? ए अम्मा, वही बड़की जिज्जी कही कि खा बनाए ला, सब्जी बनाए ला, तो हम बनाए डारेन। तोहार कौन गलती है? इनका मैगल लोगन का घर मा रुका, इनका नान हाथी का बलाई थी अब्बे इनका। ए बड़का, छोटका, अरे या मोरे राम हो, सूखी सब्जी के पीछे अब झगड़ा हुआ है। दादा जानो निपट कंजूसिन ही का बुढ़ीवा, अब कैसे बीते? हमें तो तरीदार सब्जी नीक ही नाई लागत। हमें लागत है पेटवा अब ना भरे का। बियाहे के बाद टहल बूत परे उ तो अलगे है, लेकिन बहिनी पेटवा न भरे तब कैसे टीटब हम? राम ही मालिक हैं। अब समझ में आ जाए माजरा काहे के बूढ़ा गुस्सानी है। अरे। लगे। आउब तो आज वहीं ढकेल के मारब भतार काटो के बिटिया लोग, जवन तू सब तमाशा किहे हा जिंदगी में। हमार बूढ़ा न जानी काहे चिल्लात यहाँ। दादा जौनो कौनो दुलहिनिया गलती कई दीस का, आज तो मारिन डारे बुढ़िया। ए बहिनी, मुँह उहा टेढ़ है, आज तो भा कुछ गरम। का होइगा अम्मा, काहे बोलावत यहाँ और काहे गुस्सान लागत यहाँ? आँख फोर के देखा करहिया मा, एक करहिया भर के सब्जी बनवाए हा तू भतार काटक बिटिया, तू लाए के देबू, कुल अलुइया कटाए डारू, कतरा तेल मसाला परा है, हैं? अरे दुलहिन, सूखी सब्जी बनाए डारियो, हम तो तुहें सब्जी बनावे के कहे रहनी, थोड़ा कहे रहन सूखी बनाओ। फूँका परा जाए सब्जी खातिर आज होती है। 15 साल होइगा जिज्जी के बियाहे के, 12 साल हमरे बियाहे के होइगा। आज तक हमरे घर मा कभो सब्जी सूखी नाई बनी। मने हम बोली त हम खराब ही ना, हमार बूढ़ा बड़ी खराब ही। फोने पे यह बतावत जातू ना अपने अपने घरे दोनों जनी। ई काव करवाए धरे हा, घर मा आटे बटे कि चापर कई देबे हा, गाढ़े गोबरे लीपे बिना आया हा। वह मान ला ना जानत या नई नौसर रही, तोहरे सबका ना जाना तक कैसे बनवा कहा बताई दे। एक दुई दिन सिखाई दा, अपने जान जइहें घर के नियम धर्म। ए अम्मा, हम तो केवल सब्जी बनावे कह रहनी, ना कह रहन सूखी बनाओ। हमें का पता कि सूखी बनाए के धई गई हैं। हाँ, हाँ, बड़की जीजी हमरे अगवे कही हैं। ओ बड़की गवाह, तोहरो फर्ज आटे कि अगर वे नई नौसर रही तो बैठ के बनवउतू, साथे साथे बतउतू केतना तेल डारा जात है घर मा, केतना मसाला, केतना नून, केतना मिर्चा डारा जात है। तू कहाँ उलंद बिलंद टहरती रहू, हैं? रही बात सब्जी ना भर करहिया बनी बा, एक कुकर दाली बनती है। अपने घरे कभो भी दाल सब्जी साथे बनी, हमरे घरे इतना सलना नाई बनता है। नोने से खावा जात है, चटनी अचार हुआ था, जेका कम परे उ लास्ट में खाए, चटनी अचार खाए। दुई आलू उबाल के, दुई लोटा पानी डाल के, तीन नोन मिर्चा, बता ना सकू कैसे बने। बोतल भर के तेल आधा के होइगा, कुल मसाला महीना भर के आधा आ जाए परिगा, हम कैसे चुप रही? अरे हाँ अम्मा, गलती तो होई नहीं गए। हम दुलहिन का लखिन सब्जी बनवे कहे रहे, कह रहे सब्जी भात रोटी बनाए ला, दाली खातिर तो अम्मा हम कहे ना रहे। रामो राम ना दुलहिन से पूछ ला। हाँ अम्मा, बड़की जिज्जी हमका सब्जी और भात और रोटी बनावे कहे रही ही। हम कहे दाल बनाए ली, जब सूखी सब्जियाँ रहत है तो दलिया जरूरी हो जात, भतवा कथस खावा जाए, तनी तरे रसादार ना रहे। तो हम ना जानत रहन कि आपके यहाँ सूखी सब्जी नाई बनत, अब आगे से ना बने। हाँ, नहीं तो। चला, आज तो जवन होए के रहा तवन होइगा, लेकिन काल से अगर गलती भय तो एक्कौ जनी का छोड़ब ना, का छोट का बड़ी का मांझिल। आ ए मांझिल, कहाँ रही हो? गोबर अबई तक पहुँचा ना है बगिया मा। ए अम्मा, सुकलाइन काकी मांगे रही, उनके कथा है ना बड़कवा, तो दुआरा लीपे का, तो वही भरी लई गई। आज एक्को गोबर है ना, तो का फेंकी आई बगीवा मा हम। अरे यार, राम का कोप चारों ओर आज हमरे घाट आया है। रसोइया मा तौ यह हाल होइगा, कुली गोबर दई दू, कम से कम 50 कंडा के नुकसान भा। हैं? तोहरे सब हमसे कुछ पूछा, तू दाई माई हो, तू ही न मलकिन हो। सुकलैनी कभो कुछ दी, जौन दई दियू? अरे अम्मा, कैसी बात करत यहा? अपने तो जब धान गोहूँ पीटा जात है, तबे सुकलाइन खिया के गोबर कुल भर के लाई थी, दुआर मोहार कुल लीपी थी, आपन कम परत है तो। ना, ना, अम्मा का ऊ काहे याद रहे? अम्मा जवन अपना दिहराती, ऊ याद रहत है। ए माई लोग, हम तुहें जतना कही, वतने में चला करा। एक दिन सीजन भर मा देइहें, चार दिन मंगिहें, नसकान नाई होत है, और हम काहे का देई? जवन लय पावत जा करा केहू से, ओका बहलियाए फुसलियाए के लय लेवा करा। दिए के ताय तू मलकिन ना हो, दिए के हमसे बात करावा करा। नाई ठीक होए ना, जात ही हम दुआरे, यह सब्जी का तीन भाग कई डारा। एक मा अबहीं पानी डाल के पातर कई डारा, और नून और मिर्चा ज्यादा भर द्या, जौने कम खात जाए, पूर हो जाए। अब एक भाग संझा के बन जाए, पानी नून डाल के मसाला बढ़ाए दो। अब एक काल ही सुबेरे, समझ में आए, तीन हिस्सा में ई सब्जी कई डारा। नाही तो हम जान दइ देब, मूड़ पटक डारब हम। एक बात बताइ देते, हमरे बहुत क्रोध चढ़ा है। और दाल किंचा किंचा भर परसी दिहु आज, और किंचा भर काल्हि परसी दिहु। संझा के दालो न दिए जायो कोही का। घर फूंक तमाशा देखे होए तो तीन ठो बेटवा, तीन ठो बिटिया, सास नंद देवर कैसे पालित हम कुल, है नहीं तो। एनहन तो घर फूंक तमाशा वाली आए हैं। दुई ठो तो हथ छुटिया रही, एक ठो तो हमें लागत यह बिल्कुल लुटावे वाली आइ गए। हमरे करम फाट रहा, जौन सत पतोहन का पाला पड़ गया हमसे। अय्या मोरी माई, ई सब्जी अब तीन भाग में बने। तू का जानत यह कि कैसे यह घर में हम सब रही थी, कैसे करी थी? हाँ, नहीं तो जा ललका, छोटकी करहिया ले आवा, वही में से तनी के पानी डाल के एक और उबाल ला, अलग कइ ले, दुइ हिस्सा सब्जी ढाँक दे, आधा संझा क बन जाए, आधा काल सबेरे बन जाए, जैसे अम्मा समझाए के गए हैं। ए बड़की जिज्जी, ई तो स्वादे खराब हो जाए, दुलहिन एमा गाजर वाजर डाल दे, अब गाजर के सब्जी पानीदार थोड़ा नीक लागे। तुहें कहन ना कि स्वाद के कौनो मतलब नान, कहि के गई ना, नून और मिर्चा भर दे बस, तो नून मिर्चा भर दे। लेकिन ए बड़की जिज्जी, हम ना खाए पउबे, हम तरीदार सब्जी कबहु ना खाए ही, हमें तो झूरिन झूरिन नीक लागत है। ई ससुरार है, हियाँ सब खाए का परे। 4 दिन बहुत नीक नेवर खवाए दी बूढ़ा। बड़की जीजी मान ले, यह जुनिया के चल जाए और संझवा तक का ई सब्जिया चल जाए, लेकिन काल सबेरवा जौन गरमावा जाए नून पानी डाल के, उ तो बेकार ही हो जाए, खराबो हो सकत है। ये ललका, जेतना कही ओतना करा, नीक बेकार के ठेका न तू लेहे हा न हम, वका बूढ़ा जाने। सबेरे सूंघ लियो, अगर ना महकी रहे, तब पानी नून मसाला डाल के बढ़ाए दीन जाए, ना बूढ़ा इहें आपन करतब लगइहैं। याद है ना, बजगी बजगी दाल और बूढ़ा छौंकी भूंज के खवाए दिए थी कुल घर का, त जवन हुए तवन करा। अरे या मोरी माई, हमें लागत बुढ़िया निपट कंजूसिन ही का। और का जानत यह, तुहें का लागत यह, बुढ़िया धन्ना सेठिन ही? अतना बड़ा बंगला बना है, अतना बड़ा घर बनवाए मर्दे मिलके, और यह कच्चे मकान से पक्के में नाय रह देती है, कहत है गंदा हो जाए, यहीं बनवा, यहीं खा, यहीं कपड़ा लत्ता धोआ, केवल पहुड़े भर के हुआँ जा, वहू मा चदरा वदरा हुआँ के अलग है, हियाँ के सब अलग है। देखत या कतनी लग्जरियस रसोई बनी है हुआँ, लेकिन बूढ़ा हमार चूल्हे पर बनवावत ही। कहत ही बेटवे हमार जतरा कमाई के मकान में पैसा लगाए दे, कुल इकट्ठा हो जाए गैस के पैसा से, तो चूल्हा तब तक बरे। पता ना कौने जन्म तक हम सब चूल्हा बनाउब खाब। पूरी दुनिया बदल गए, हमार बूढ़ा न बदली है। ए भौजी, अम्मा निरमा मांगत ही, चदरा धोइहैं बाबू वाला। ए मोरे राम, अब एक मुसीबत और फाट परी। अरे बड़की जिज्जी, निरमा कहाँ धरा है? लाओ दई देई हम। निरमा डिब्बवा में तो नाय ने बड़की जिज्जी, हम सबेरवा धोती छांटे खातिर देखत रहेन तो चौकी अब जौन डिब्बवा धरा है, ओमे एक्को निरमा ना रहा। हाँ, निरमा नाई है, जा अम्मा से कही दे। का बिटिया घंटा भर लगावत या हुआँ पानी में खड़ी यही? ला निरमा जल्दी, देत जा जाई। हुआँ गरम पानी धरे यही, चूल्हा पे गरमाए रहन दुआरे ईंटा धई के। ए अम्मा, निरमा खतम होइगा, भौजी हरे कहत ही। कहाँ मूड़ पीट के मरिन जाई हम? एक पैकेट निरमा तू सब मारू उछिंद कई दियो, हफ्ता भर न चला। अम्मा हो, उ पैकेटिया केतनी बड़ी रही, कै रुपया के पैकेट रही? 10 रुपया के पैकेट कै दिन चले? 15-15 दिन उ पैकेट चलत रही, हफ्ता भर नाई चली। अरे या मोरी अम्मा, तू तो निपट कंजूसी होई गया, का कही? कतरा मनइवा यहाँ, 10 रुपया के निरमा 4 दिन चला। एक बात बतावा, तीन ठू पतोह, तीन ठू बेटवा, छह ठू नाती नातिन, और तू दू जने बच्ची, एतने मा रसोइया मा बर्तनो माजे मा तनी मनी मिलावा जात है, जब तेलहू से रहत है तो। अतना 10 रुपया के निरमा केतना दिन चले अम्मा? कैसे हाथ बटुअर बटुअर चली? अरे कुल धोती वोती टाट होन जात ही। दुलहिनी वही में से धोई ही नई नई धोती। हमरे लड़िका रहे, बच्चा रहे, सब रहे, नान नान रहे, दिन भर माटी में खेलत रहे और जट्टाए रहत रहे, कपड़ा मटियान रहत रहा, तब्बो मली मली धोवत रहे ने। हाथ लगावा ना चाहत जा तू, केवल निरमा साबुन के दम पर करत हू। मारी फूंक दिहु, बर्बाद कइ दियत का, घर डीह करे पे लागियो। का पड़ाइन, का हंगामा किहे हा? हर घड़ी बवाल करती रहत हू। बहरे चार ठू मनई बैठा हा, दुआरे तक आवाज जात यहाँ तोहार तोहरे पतोहन का। का इज्जत रह जात है? अब केतना न बोली, केतना मुँह सीली। एक करहिया भर के सब्जी सूखी सूखी, तेलहुस दार मसाला भर के कुल 15 दिन का तेल मसाला एक्के दिन मा बनवाए देत गई। ओका कहन कि चला कौनो मेर काल सबेरे तक सिरज दे, ओका पानी डाल के पकाए के और तीन हिस्सा में कैला काल तक का काम चल जाए। एक कुकर दाल फूंक के धई दी। कबो जनम पार में दुई सालाना हमरे घरे बना रहा दाल या सब्जी साथे तुहू पाए रहा है, हैं? कबो अगर रिश्तेदार आवत रहे तो गिलासे में दाल चुराई देत रहन उनके भर के। और निरमा पैकेट या अब हफ्ता भय ना भा, कुली निरमा खतम कई दिही। अरे तो नई नई दुलहिन बहुरिया आए बाई, अगर दाल सब्जी एक साथे बनाए लिहिस, गील के जगह झूर बनाए लिहिस, तो का परेशानी है? तीन तीन ठू बेटवा कमात हाँ, और निरमा के पैकेटिया वह है, तो जवन हम लाए रहन, उ 10 रुपया के तो रही। तमाम परिवार हाँ तो लागत है, लड़का बच्चन के ड्रेस धोवे के रहत है, मर्दन के कपड़ा धोवे के है, तू आपन वाली काहे चलावत यहाँ, हैं? अरे पतोहन का उनके मन के खाए द्या, उनके मन के पहिरे द्या। और चूल्हा पे काहे खाब बनावे, हुआँ रसोईवा में बनावे। तब के बात और रही, तब गरीबी रही। अब तीन तीन ठो बेटवा नीक कमात हाँ तोहार, तू कब बदलबू भाई? पतोहन के तना काहे दबाए के राखे यहाँ? ए बुढ़ऊ, मुँह बंद कइके राख्या। हमरे बेटवन के कमाही उड़ावे के जरूरत नाई है। जवन हम कहि देहन, वहै होए यह घर मा। तोहार ना चले के। दुआरे के मालिक है, दुआरे बैठा करा। इनका तीन जनी कैसे चलावे का है, हम चलाइबे। हमार बेटवे मर जर के दिन भर कई के आवे तपिस्सा, काम चार पैसा कमाए के लइके, तो ये सब उड़ाए के ओका खाए पहिरे मा उड़ाए दइहें। यही चूल्हा खाब बने, हमरे कहे के हिसाब से बने, तनिन के निरमा में कपड़ा धोआ जाए। इन्हन के हिम्मत कैसे है? हम खाए ना उठब अगर यस बात। एक बात बताए देत ही। एक बात सुन ल्या, परिवर्तन संसार का नियम आय। तब हम अकेल कमवैया रहन, चार ठू खवैया रहन, तब पानी पातर कौनो मेर कई लिहू। अब यही बेटउआ तोहार, अबे तो परदेस रहत हैं, यह मेर के बनवबू तो ना खइहें, वह मेर के कपड़ा ना पहिरिहें। जब तोहार बेटउए ना करिहें, तो ये पतोहियो तो केहू के वही उमिर के यही। समझा करा, समय के साथे बदल जाए के चाही इंसान का, नाही तो आदमी परेशान हो जात है। हमें ज्ञान दिए के जरूरत ही नाई ना, अपुआ करा, हमरे बेटवन कमाही से ना, जवन पेंशन पावत है ना, लावा वही से इनका सबका नीक नीक गुले चवावा। हम जात ही यहाँ से, अगर हमरे हियाँ से हिसाब से घर न चले, तो हमरे बेटवन कमाही जवन आवत है बैंक मा, ओहमा से एक्को रुपया निकारी न जाए। ठीक है बच्चा लोग, अपने बात, बूढ़ा के बात के बुरा न मानू, वह ऐसन गुजारा किहे यहाँ, तो वैसन तोहरे सबका चलावत ही, लेकिन जुग जमाना बदल गया है, तोहका सबका जवन कुछ चाही, उ हमसे बतावा। तेल नून जवन घटे, ओका लिख के पर्ची हमरे लगे दे जावा करा, हम अपने पास से इंतजाम करब। उनका लागत उनके बेटवे मेहनत से कमाए के लावत हैं, तो फालतू काहे खर्चा हुए। निरमा, तेल, साबुन, सब्जी के इंतजाम हम कई देवा करब, तू सब परेशान न हुआ। ये सारी जिंदगी कंजूसी रही और रहिए मरते दम तक। कहो भैया लोग, आप बतावें, जेका अपने हिसाब से ना चलाए पावा, ना बदल पावा, तो अपने आप का बदल ल्या। हमहिन तनिक झुक जाई, वह अपने सिद्धांत पर हैं। कैसा लगा वीडियो, लाइक कमेंट जरूर करिहें।